गर्लफ्रेंड के सब्जी बनाई खियाई। अरे, तेल ले। ना, हमसे ना, चोट और लगे फाट उठ गया हो, वही हाँ, उल्टे सोचबा तू, दिमाग और वो ना यार, तब मिले। हाँ, वो आउब जरूर, पक्का आउब। हाँ। सही, चली आउब आज। ए? हाँ। का हो? रुका, रुका, रुका। का हो? का बतियात है? कुछ ना, आज जब मलवा से मिले पहले ना, वही बतियात है। जाबा तू आए? मतलब, वो आज बहुत जाबा ही, ऐसे बीचों बीच मिलब ना। अच्छा, अच्छा। मतलब, कद्दू कटे, सब में बटे? का बटे यार, तू? बोले जरा, का बटे? का बटे हुआ तू? मतलब, जैसे आए तो हमारे कुछ दवाई ववाई दी है, कुछ हेल्प। हमार माल है, तो और ना तो का दवाई दे हम? कौनो हेल्प मांगा, का दे? ना, हेल्प ना चाहे, मैं तो हेल्प ना चाहे। बाजारे जात रहे, का कुछ मंगावत हो, मंगाए फुल्की उल्की, समोसा वमोसा, नहीं। लाए दी है। तू खेउबा का? अरे? जा फुल्की लेते आवा, अगर उ खाई ले, तब उससे पूछब। का पूछबे? मतलब, हाँ, दे, उसको ना दे। हाँ, कोई खिला पाई। आवाज लगे। अच्छा, चुम्मा दे। हाँ, हाँ। जे ठीक, जी। अब इधर सुना। हाँ। एक, देखिए, मैंने फोन करके पूछ ले, दे, भैया। अबे, काटना नहीं, चालू रहा। हेलो, हाँ बाबू। अरे बाबू, एक ही हमार दोस्त है, झटहा सटहा है, ऐसा। और ना, हाँ, चुप, चुप। हाँ, अरे, वो तोहरे अपने फुल्की लेके आवत बा। फुल्की और वो लौंगलता पापा ने लिखिए वाला। लौटा लेके आए। लौंगलता, हाँ, वो लौंग लता लेके आए, लौंग लता। हाँ, हाँ। ठीक, ठीक। इधर, इधर सुन, मोटवार गोझियो चाहे। मोटवार गोझियो चाहे। उनके खी मिले प्रीति वाले खिया। ठीक, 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 चल, ठीक बा। हाँ, हाँ। हाँ। ओकर मम्मी आई गई, कहाँ से ले आया? ले जाओ ना। हाँ। इधर सुना। हाँ। हाँ, उ, ई का भाई? मतलब, नमस्ते उमस्ते कैसे करना? का नमस्ते कर लेबे? अरे, मतलब, भाई, यार, से हमारा नमस्ते करे के, तो तू लगा दिन डाला। जा फिर यही तो बात है, बहुत बड़ी बात है। दो ठे। हाँ। भाग गए। हाँ, हाँ, जे। हाँ, जे। हेलो। अरे, हमसे बोलबू, पता नहीं का उधर पक पक करे हो। हाँ, कहत ही, उ वाला प्लानवा चेंज कइ दे। हाँ, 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 चली आवा हमरे खिए ना। काऊ? ना हुबू? ना, अरे जानू, अरे इतना तेल जिन लगवावा, चली आवा हमरे खिए। माँ बबुओ ना आई है। हाँ, हाँ, बाबू ना आई है। मायू ना आई हो। तबही कहत ही ना, चली आवा ही काम होई जाए। बाबू। हाँ, ठीक है बाबा, आवा, आवा। अरे तू रानी बैठी रहा, हम आवत है तेल लइके। मैं इतनी देर तक के नहीं बैठ पाऊंगी ना। अरे रानी, हमार करेजा कहत ही बैठी रहा, बिना तेल मजा ही ना आए। तेल लइके आवत तब बैठी, बैठी रहा, तुरंत ही आवत है। जल्दी आना। हाँ, हाँ, बैठी रहा, बैठी रहा, आवत है। ए दादा, ए दादा। का है, कौन है? अरे तनी हमका तेल दे दे। हाँ? यहाँ आवा, यहाँ आवा। अरे दादा, का रे? दादा, तनी हमका तेल दे दे। केठा के? कड़ू तेल हमार मलवा आई ना। अरे, मगर तेल कम पाई दे दे। अच्छा, रुक, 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 ले आवत है, हाँ, ले आवत है। हम मदद करे बहुत, अरे दादा, ले आ, ले आ, ले आ, भाई, गुस्साई जाऊ। ना, ना, ले आवत है, रुक जा। हे, हे, ये पटोहिया रखे रही, कहाँ गवा रे तेलवाई? समझी ना यार। भैया हो? अरे यार। कब है? सुना? हाँ। वो सरसैया तेलवा चुका, उनका टाइम तो जुगाड़ करता, जुगाड़ करते, टेंशन नहीं ले, जुगाड़ करते। करा, करा, जुगाड़ देख, कौन जुगाड़ करा? जुगाड़ का टेंशन काहे लेते हैं, रुका बचवा तो। आज काम हो गया है। हाँ, काम ना, बहुत बढ़िया, इधर सुना। हाँ। अरे, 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 खड़ा आकर हुड़ियाता है। ले। देखा कर वो। ये कसम से सरसों तेल फेल बेकरे आगे। समझ ले, ई ना, एकर तो जे समझ आंडी पांडी चीज, ऐसे ना अच्छे अच्छे यूज करत ही। हमहू ना जाने कितना यूज कर छोड़ दिए। अरे का तू अंडे बोलता है राजू? हाँ। सरसों तेल मांगे आई रहे था बिना, अरे, अब हम माई नाई है। हाँ। हमें गर्लफ्रेंड को सब्जी बना के आई थी। अरे, अरे, सब तेल ले। ना, हमसे ना चोट और लग गया, फाट उठ गया हुआ, वही हाँ, उल्टे सोचबा तू, दिमाग और उल्टे। अपने के मुँह भर ले, ले ले। ना, हमार होठवा एड़िया फाटे ना, हम रतिया लगाए हाँ, तो लगा सो अपन। ले, ले, तो जा। ना, हम ना ले भाई। अरे दादा, ए, अच्छा करे देत, अरे दे, कहाँ रह का निपो प्लास्टर करा दिया, निपो प्लास्टर नहीं करा पावा टेन, दादा, दादा। आज बुढ़वा अगर ना होते, मुझे इनका मारी ना आई था, हमका चलिए यार, वासलीन दे चला है। इनके हाल समाचार ले ली, गाँव मारी ना दादा, उनका टिंडा ही बुझा ए, ए, का यार, का ददवा गरियाव जात है तू? अरे यार, घर है मौसी, सरसों तेल ले, मतलब, हमार गर्लफ्रेंड आई में, एक सब्जी बना के खियाई। गर्लफ्रेंड आई बे? हाँ, हमरे घर बाबू माई केउ ना है। हाँ। बुलाए रहे हुए मिले, मिले। अरे यार, हाँ, कैसे ले आए रे? भैया, हम चलते दादा के, चला, तू करत रह, हम देखा पाछे से। अरे, ई तो दादा, सरसों तेल लगे, सरवा असली थमावत हमका। अरे, तो का यार, उहू से तो करा जात है। फिर तो सत्ता हो गया ना था। अरे, उहू खाना बनावा जात है यार। वो असली के का खाना होता है? अरे, तो खूब देसी घी कहा थे। अरे, तू सठिया के जात बा, जेकर फट गया था ना। का फट गया था? ओठ, उहे लगावत ही। पगलवा आई नहीं यहाँ। ये यार, दादा लगे।